लाओ बप्पा के लगे फोन लगाई, पता नहीं कौने घर में लाके शादी कइ दे बाटी। हेलो। हेलो। हाँ बप्पा, नमस्ते। नमस्ते बच्ची, और का हाल है? हाल का हो, हाल ठीक उक नाई बाटे। कौन मेरे लायक घर में शादी कइ दे बाटो, ना एमन कुछ हइये नाई। का नाई? अरे उ जौन देख के लड़का के सदिया करे रहो, हमार मर्दा जौन बाटे, एक नंबर का जुआड़ी बाटे। दिन भर ताश, तब का, दिन भर ताश खेली हार उहार। ओकर भाई बप्पा क्यों नहीं बोलते? क्यों नहीं बोलत बोलत, हम एकदम कचाई गए हैं बप्पा यहाँ से अब। वो मारो तो नहीं बोलना, और का करबो? हाँ, मारी, वो चार मने कहा कि मारत ही मर्दा के। तब नहीं मनिहे तो का करबो, कैसे मनइबो? मने तुम्हें देख के नहीं करे के रहा शादी ब्याह। तब मने ओकरे हम दिल में हला रहन कि ओकर अब इतना अच्छी तरीके नहीं जान पाएन कि वो जुआड़ी है, शराबी है। कहूँ भी बियाह हुआ करो तो देख वोख के करा करो, एक नंबर के जुआड़ी बाटे उ। तो समझाओ कौनो मेरो, का करा जाए? का हम समझाई? हमार जीव कच्चा होई तो हम भाग जाए, वही रहब, हम यहाँ रहबो, हम नहीं। अच्छा ठीक है, चली आए, लेकिन अब झगड़ा वगैरह ना कियो, आराम से रहो। हाँ, ठीक बा। धस गए भाई, चूल्हो नाई बरत बाटे। का करते? झाड़ू लगावत ही। तसवा के गड्डिया लाओ तो। फिर चल दियो तू खेले। तब का करी सत्या, बैठल लाओ तो बताए, दिमाग ना खराब कर। हम नाई देबे आज। अरे लाओ, हुआं पे बैठा गोरत है हुआं। आज तुम्हें नाई देबे खेले। अब का कांडे लागम ना, लाओ गड्डी दे। हरामी मार के जिंदगी हमार नाश कर दीस। हाँ, हुआं पे बैठा गोरत है, पर चाली खत्म हो जाएगी। हेलो, लाई जाओ। ज्यादा भभक के हमसे ना बोला कर, भाग जाओ, बताई। तो अब ठीक ना होई तोहरे लिए। हाँ, ना करा टीम बताई। बप्पा। का भाई? पैसा लाओ तो। क्या पैसा? जाई था गड्डी खेले। गड्डी खेले जात हो सार, तोहरे शर्म नाई लागत है? बाप से पैसा मांग के खात हो, 10 रुपया धरे डली तमाकू खाई कि तोहे पैसा दी हम जुआ खेले? तब ये हमार रोजी रोटी होय तब काहे ना मांगी? तब रोजी रोटी हो तो गाड़ी में खोद ले अपन रोजी रोटी। लाओ 500 रुपया दियो। भाग जाने, एक लपोटा मारा बस, अब निकल आई 500। अरे तू काहे तरह गुस्सा? कहाँ पाई हम 500? सारे कमाई दिए, दिही से 1 रुपया था? कमाई नाई दिया ना। अरे गन्ना और उखड़ी जौन बिकात है तोहरे बैंक में आवत है, तू पैसा ना देबो? गन्ना उखड़ी के बेचत है? हम बेचित है, हम अपना खती बेचित है, तुहे खती नाई बेचित है। टेंशन ना ले बप्पा, एक दिन यही तसवा से तुहे हम राजा बनाई दिया पाए। नाई, तू जाओ राजा बन जाओ अपना, हम मैं नाई राजा बने खाए। हमारा ऐसे उमरिया कट जाए जिंदगी कौनो में बस। लाओ जाओ। पैसा दे बप्पा, दियो। लेबे है कुछ का? झापड़ लेबे? जौन हम लेब ना ओका तू दई ना पैबो। जा भाग सारे। चत बैठा के जानी कहाँ से फाट पड़ा था। लेकिन जहिया जीत के लाया ना, कहूँ हमरे लाने में तेल लगाओ तो बताई तुम्हें। लगावे के रहा तब लगाए ना, नाई तेल लगाए। गोबरा। हाँ। आज बिलान तसवा लागत है नाई खेले का यार? नहीं यार, वो कन मने न मानी बिना खेले। बताई रात 10 बजे आए, जब टाइमियो ओवर होन जात है। ज्यादा हुआ। देखो हमार कहा मानो आज ना, हाँ। तो छोट मोट गेम ना खेलो। तब कौन में? आज खेते पे खेलो। हाँ। लेकिन ई हिसाब से जान तो कैसे? हाँ। हम तू जा, जा मिल। बस, बस, हम यहाँ चाहिए थे ना दू जने मिला रहा जाए, हाँ। और उनके सार का आज गांड मार लियो। बस, बस, फिट है, फिट है। बाद में जब जीत जावा जाए उनके, तो मैनेज कर लेंगे। वही दिना लिस्ट करवा तो जीतेंगे अगर। और भैया बिलान दास? बढ़िया ब्लड प्रेशर, और का हाल है गोबरे? बढ़िया भाई, बढ़िया। यार, बलाए के वहाँ घंटा पर घर ही में की नहीं निकलत हो। का करी यार, एक ठो हमरे मेहरारू ही खौहट ही। खौहट ना, खैतड़ दिखाए परत ही भैया। अब का बताइए, अब का कुल ना कहो, हमार मेहरारू तो मार के उनके बहाई दी थे। तोहरे सोना पाए हो यार, मेहरारू ने सोना पाए हो। ला बाबू, देर ना तार करो। बापो लड़चट्टा है। भाई, ओकर कालियो तो बात ना करो, 500 रुपया अब भाई हम मांग रहे, नाई दीस। हाँ। हरामी है यार, हथो गोड़ा तूर बैठाई तो कुछ बोलबे ना करी। भाई, हम चाहित कि हमारे सबका बाप बोल दे, मुँह में मूत मारा जाए तुरंत। हम चाहित कि कब मरे, पूरा धना हम पाई, लेकिन अब तो का काहे ना बीमार होए, ले जाके कहूँ जहर का सुई लगवा दो, टपक जाए। नाई ठिकात, बाप पर जात है यार, देखो बिलान दास भाई, हमार कहा मतलब आज ही है हाँ। कि छोट मोट गेम हमरे ना खेलबे। कचाए गवा दे यार। हाँ, 1000, 2000 लिस्टर मशीन में इतने हार के चला गए, वैसे कुल से कोई बिकाता ही ना है यार, लेके चला गए फालतू में यहाँ। तब कैसे खेलबो? आज हम सोचते खेत पर खेलो। खेत ज्यादा नाई होत है यार। अरे ज्यादा का हो यार, जितबो तो ज्यादा धन पइबो। तब? तो हमरे भैया 2 बीघा खेत है। तो को हमरे ज्यादा, हमरे तो 5 बीघा खेत है। तोरे हो? 3। और छह पाबंदी रही भैया, 6 से ज्यादा नाई लगाई सकत हो। चलो बांटो। हाँ। देखा जाए जौन होई। और भैया देख लो, हारे के बाद में मगजमारी हम हाँ, तो हाँ, बहुत मगजमारी हाँ, तुरंत चलब, तुरंत, तुरंत। हाँ, तो हम कब्जा कर लो। यहीं से तुरंत कचहरी। अगर बाप बीच में बोले तो समझ लो उनके लिए फिर ठीक नहीं है। ठीक है, बांटो तू, बांटो। हाँ। अरे बस कराओ, पकड़ पिए ले। अरे पत्ता मिलाई ना। हाँ। यक, एक। पत्ता उल्टाए ना भाई, सही से दुई, दुई, अपने में देख कर। दुई, तीन, तीन, तीन। चलो। यहाँ लियो। ये का रे? चलो, चलो, लगाओ, लगाओ। लगा लियो ना, एक बीघा हमरे तरफ से। तो हो? हमारा एक है। तो हमहू एक लगाए। हम का के उस पातर मोती था। ये तोहरो? हाँ। सोच समझ के कहो भैया। हाँ, सोच समझ के कहो। रुक जाओ। तो एक हमारा। हमारा भैया, कमजोर ना जानो हमें। चलो, हमारा हो यार। तो भैया, लाओ। अब शो करो। शो करो। चलो, पत्ता दिखाओ अपन। तुहू दिखाओ अपन। हाँ, तो हम तो दिखौते हैं भाई। हम तो साफा जीतन, इनसे हमारा आगे है, देखो। ये एक्का, दुई एक्का, हाँ। तीन। वाह भाई वाह। ला। कु, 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 कु। कु, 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 कु। पिया गए, पिया गए। आओ, लगइबो? आओ, लगा लियो तब। आओ, एक दुई दुई बीघा का और लगा लियो। हाँ, लगा लियो। अब कहाँ है ओकरे खेत? तब रहा दे भैया, अब हम ना खेलब। अब चलो। अरे भाई, खेलो ना, हम चाहे जहाँ देब ना। ना, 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 अब कहाँ देबो यार? वाह। पत्ता पकड़ो, कई बीघा इनका हो? कचहरी पे चलो। 2 बीघा, चलो कब्जा करा जाए। हाँ। अरे रहाई दो भैया यार, फिर से एक दान लगाओ, के जाने पे। फिर से का यार? अरे जब तोरे खेत में रखे तो पैसा रखो, 1 बीघा, 2 बीघा के दाम। तो कहाँ से रखी जब भैया ना है तब? तब का खेल ली भैया, जब तोरे ना भैया नहीं तब। तब जाओ भैया, कब्जा कर लो पीछे वाला। कब्जा तो करबे कर बाबू। काल फिर अइबो खेले कि घर ही का तोहरे आई? पोंक मराओ, पोंक। लाही सींचे लायक होइगा, नाई बिलगात है हमरे बिलान दास का। बड़वा पूत बड़े हरामी होत हैं, दिन भर ससुर जाए के उहै जुआ तास खेली, दुई पैसा काम नाई बिलगात है सारे का। बुढ़ापा जुआवा ना देखी खेती बारी तो नाई। जय राम। जय राम। कहाँ रहो तोहरे? खेतवा ये बता। हाँ, हमार खेतवा है ना, हो तो कौन होए? ठीक है, ठीक है। खेतवा तो ठीक देखात है। हाँ। मने हम बेची थे खेतवा, आए हो, ठीक देखा है? बेचन ना, खरीदे हम जान लियो। यहाँ है। कैसा खरीदे हो? अभी है कि लइहा भाई। जबर है थोड़ा। जबर देखात है नहीं। एका कटवा परी जल्दी। हमें सोचन है यूरिया बोआ के सिंचाई दी। ना, ना। 2 बीघा छोड़ के तब बोए। पैसा बेकार हो जाइए। काहे 2 बीघा छोड़? काहे छोड़ दी 2 बीघा? तोहरे बिलान दास 2 बीघा जुआ में हार गया हमसे। अरे भाग जाओ, नहीं छोटवा देखा था, मारब जुरते कनपटिया झट दे फाट जाई। ई का चार सामने हारे, देख परी 2 बीघा खेत। देख परी? और जौन तब का? दादागिरी दिखाओ के भाई, लड़का के दिखाओ, हम ना दिखाओ। हाँ। ना भाई, हमारे बन्ना बड़ा हरामी ना, तो देखे ना हो कहूँ तू। तोहरे ऐसा हरामी हम नूने बान्हे घूमी थे, जान पाए हो? जाओ भाग, भाग जाओ अपने अपने घरे, नहीं है छोटवा गणिया में खोज दे अब। तो देखो काका, गरमाओ ना ज्यादा। काहे ना गरमाई सारे? जब तक कुछ बोले ना, तू अपने आप का बहुत बड़ा टूरम खास समझत बाटो। का हम मैं तो? मने तब 2 बीघा हमारी 4 बीघा खेत ऐसे तो ले ले फोकट का। फोकट के काहे ले, हारा है तब लिहन बाटे। तब हारा है तब जाओ, चलियो जहाँ ओकरे हुए। तो उनका वहाँ हुए। तो मारब उनका, हम बिलान दास हैं यहाँ। जाओ मारो चाहे काटो, हम नाई बाछान, जाओ। ठीक है, पुलिस लेके तब कब्जा करबे और का। ना दिया पर टेढ़े उंगली घिउ ना, सीधे उंगली घिउ ना, टेढ़ करे के पड़ा, ठीक है? हाँ। हाँ। हार गए सही। तब का यार, कौन डर बतावे? तेरे कानों में स्ट्राइक मारा है, नहीं सुन पाओ तो का? ई का हो स्ट्राइक? अरे मतलब लकवा मार गवा है का? लकवा तोहरे खानदान का मार दिए, हमें काहे लकवा मार दिए? अब हम उनके लेटा के मुंह पेशाब के मारब सार के। पेशाब के मारे, चाहे हाँ। पियल के उछिन दे। घर से बाहर कर दिया आज। चलो तब छोड़ो, एका सब ले जौन परपंच तोहरे बताए हुए हम आज। अरे हारा है तो कब्जा करबे करबे यार, काल आइटे कब्जा कर, चल ले। जाओ लाही कटवा लियो। हालो। का करत रे दिल लगनी? देखात नहीं बा का करित बा? तू तो दिन भर यार भर घुमाई का ना छुट्टी रहत। 500 रुपया दे तो। हमारे पैसा ना है, कमा के दे रहे हो। अरे तो पहलवा दे दियो, दूसरा पायल खरीद देब गरू। तोहार दादा लाग दिए रही पायल हमें। अरे तुहे मैं तरा चौड़ा पायल खरीद देब, चलबो तो छम छम बाजी। नहीं, रहा देते, रहा दे। दिमाग ना खराब कर लाओ रे, पायल दे। हमरा दे पहलवा। पायल। अरे दे पायल तो बताई। भाग जा से कहीं तो नेपालिया उठाए दे, डाल दे मुंह अपने। तो बदतमीजी से काहे बात करत ही रे? बदतमीजी से करी ये भी चक्कर कही ते कनवा में सुई पियला है का? हाँ। करे सारे बिलान दसवा। तू का आया भाई? ई बताओ सार, हम यह छोटवा सार तोहर मारब दिया हमार गूलर के डारब हम। तू साले लिस्टर बेच डारे हो। अब होके पतोहिया के जौन है, दो एक सामान है बेच डारे हो। बाले वाली मशीन बेच डारे हो, सार खेतवा तू हार गया, हतना बड़ा कलजुगाहा तू हमरे खानदान में पैदा हो जो साले। पहलो मांग मार के मर जाओ तू। अरे खेला रहन तब लगाए दिन तब 2 बीघा हार। मने ओका बत्तर घात पतुआ साले तुम्हारे पूरा चापर के हजार था धन दौलत तू रुकी। तब का करी जब हार गए तब? हार गयो साले और कुछ नहीं मिला रहा तो हारे खातिर 2 बीघा खेती लड़के वाले आगे चल के पैदा है। खइहैं, का रहिहैं, कहाँ खइहैं, का पीहैं सारे? मारो ना, नहीं तो फिर हमरो हाथ उठ जाए का, बताई दीत है। हाथ उठ जाए? हाँ। यस, तू कलजुगहा पैदा भयो, हम्मे मरबो। हमरे नाव रहा, हम हार गए तो क्यों का गांड फाटत है? तब तोहरे नाव अपने तू पैदा भयो रहा, तब लइके आयो रहा, बिगाड़ू लिखाई ना हो का? तो का करे लिखाई दियो रहा, हमरे नाम जा रहो कि जुआरी है। अरे लिखा देना कि बड़वा पूत है, अपना नाई कलजुगहा करबो तू हरामी साले। डंडी कहाँ है? रहा दे बप्पा, अब रहा दे। ई करम करबो अब तू जीवन मा? नाही करब, नाही करब। हाँ, कसम खा सारे। काव? कसम खा, बाल्टी लेके पकड़। कि अब जुआ ना खेलब? नाही खेलब अब। औ खेली तो कानी कुकुरिया गाड़ चाटी। खेली तो कानी कुकुरिया गाड़ चाटी। हाँ। हाँ। औ अपने बप्पा कसम खा सारे, खा। अगर आज से खेली तो मर जाए बप्पा हमार। हाँ, जुरते फालिस मार दिया, हाथ गोड़ा पंगा। फालिस काहे मार दिया सारे? मर जाओ। हाँ, मर जाए। हाँ। ले लो कुकुर, राज करो। अब अगर खेल देख लेहन जुआ, तो ना मरा तो हम जहर खाए मर जाब। एक बात जाने रहा। चल, पहलवा दे दे रे। सही मारो है का? पहलवा मांगत बाबू। कुछ ना दिवा। दे दे। भाग जाना है। अरे साले बस गिर परबो, पहले ना लेबो तो। का हाल है? बढ़िया है भैया। और बिलान दास भाई, 2 दिन है का दिखाए नहीं पड़े यार। अरे तो का दिखाई पड़ी भैया, कुछ भूजी में भांग है ये ना है। मतलब? खेतवा तोहरे कब्जा कर लियो यार, इतना दिन से खेल रहे हैं, सोच लेते हो भाई कि का सोच ली भैया, अब हम हार जाए तो हमार खेतवा ना तू कब्जा करते हो? तू तो भाई ले ली तुम भाई, जुआ जुआ बता, बिजनेस बिजनेस होत है। अब बिजनेस में दोस्ती करब तब तो हम बर्बाद हो जाबे। सही बात है। तब चलो, का कहत हो? चलो कुछ खेले जा सत्यार। का अब खेली यार, 1 रुपया पैसा ना है हमरे। रुपया वही नहीं है? बप्पा कसम खाई तो ले। रुपया कहाँ हम कही तो खेले की यहाँ? हाँ। घरा केकरे नाव? मैं घरा यार, केहू नाव ना, आबादी में है घर। बस, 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 फिट है, फिट है, फिट है, फिट है। जब चलो। आबादी है तब समझ लो तोहरे हुए। नहीं तो कब्जा करे हमार जिम्मेदारी अगर हार गयो नहीं, तो। खेले तो खेल ली भाई, लेकिन तोहरे कब हम सोचन के यार ना मानो, कहो कि आबादी में उसे हम खेल नहीं। नो प्रॉब्लम मेरे भाई। देखो, हमरे सबके खेत लागी 2-2 बीघा, हाँ। और तोहार घर। अगर जीत गयो तो खेतवा वापस। वापस। हाँ, हाँ। और का? और अपने बप्पा कसम खाए है ये हो, वो मर गए तो रास्ता पूरा खाली। अब ना, अगर ना तो यही मेरे खाए रहने यार कि जैसे फालिस मारती है। अरे तो फालिस मार दे, मरे बराबर समझ लियो भाई। फालिस मार दी तो न चल फिर है, ना फिर पे है, दवाई वाई करवी। कहूँ जीत गए तो खुश ना हो जाई है। अब खेतवा जब, जैसे मान लो अब हम ही हार गए, जुआ तो जुआ है, ओकर कौनो पता है कब केकर किस्मत बदल जाए। सही कहा था यार। अब मान लो हमरे हार जा तो तोका खेत मिल जाई वापस और सामान 4 बीघा मिल जाए ना, दो तहार दो इनका। तब दो प्लस पाई जा दो। तो काम करो। 2 बीघा अपन तो पैबे करबो। हाँ। 2 बीघा बेच के और जोन हारा ओकर कुछ सामान अपने घरे लाए रख दियो। तुम एक काम करो ना। खुश। तोहरे अड्डा चलो, हम लेके गड्डिया लेके आई था। हाँ, तो जल्दी आओ। हाँ। चल ले, चल, चल, चल। पता नहीं कहाँ कुल रह गया। आज हमार मन कहा था जसान हम तो होता ही नहीं। फिर टूट के रखे रहे, एकदम फेंट फाट के बटहिक रहा है। का भाई, तू तो आज जल्दी पहुँच गए यार। अरे तो हम कहन भाई, लेट लपेट ना, खेल में ना ठीक परत है ना। नहीं, नहीं, सही बात है, जल्दी काम ठीक होत है। तब? हम फेटे वटे हैं एकदम पूरा नहीं फेंट। भाई, सामने फेंटो। हाँ? सामने फेंटो। हाँ, तो सामने फेंट देते, हाँ। देखो। हम वैसे बैठे दियो। नहीं, तू ही लंग बैठो। अब देखो, मानत हो कि ना, देखो कितना फेंटी, देखो। नहीं, एक चक्कर हम फेंट नहीं, वो अपना फेंटे हैं भाई। क्योंकि पत्ता उत्ता फेंटे में हम उस्ताद हैं ना भाई। फेंट लियो। देखो, ऐसे पकड़ो। हाँ। ऐसे गन, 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 गन फेंटे रहो बस, और हाँ। लाओ बाटो, कितना फेंटबो यार। तो भैया जाना तो कप्पा है। देखो भाई, हाँ। सीधा सीधा हम तो कैटे लगा लियो। का? 2-2 बीघा तहार। यक्के चक्कर में कह हाँ, और ओकरे बाद बस, बस। तहार घर। हमार घर। फिर 100 कह दियो, बस। जेकर भाई बढ़िया पत्ता हुआ है, जे जीत जाई। बस, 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 सही, फिर सही, चलो, ठीक। लियो, एक, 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 दुई, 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 तीन, तीन, तीन। बस, बस, ठीक है, ठीक है। तो भैया, 2 बीघा फो राजी? अरे, कंफर्म है, आज डन है एकदम। तो हाँ, हाँ, है। तो हमार घर पा। एक काम करो कि हूँ, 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 का अरे, करो? मतलब, हमरे खांसी आवत है, बीड़ी ज्यादा पी लिया ना, ना। तो काम कर लो, 100 करा जाए। तू 100 करो हो। करो, करो। पहले तू, पहले तू करो। करो। लियो। हाँ, कुछ पैबे नहीं के। तहार तो वैसे खात्मा हो गया। चलो यार, धरो। चला, तू देखा। 200 करो। अरे, तू देखा, हम तो देखइबे करब भाई। हे देखो यार, सब बादशाह। अब हाँ, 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 काम करो। ये देखो, ये का रखो। लियो, देख लो आपो लोग, यक्का। हाँ। गुल्ला। हाँ। यक्का। खत्म। चलो भैया, इनका घर कब्जा करो। क्या और गुलदान खेलबो? लेकिन हमरे बप्पा बहुत खट्टर है भैया, अरे, तोहरे कब्जा नाहीं करे देहैं भैया, घरा कैसे ले जेबो? हमरे देख लिया। दुनिया तोहर खेत कब्जा करें तो घर कब्जा। लाठी से मरिहैं, घरा जाबो। अरे तोहरे बप्पा भैया, ई मजाक में हम खेल रहे हैं भाई। अरे ऐसा करो, मजाक नहीं होत है। वीडियो बना है तो दिखाई दी। दिखाई दे, दिखाई दे। गड़िया फाड़ हमरे सबके यहाँ पुसटिया में कैमरा लाग रहा था, ये सब रिकॉर्ड हुआ करा था, देख लिया। का होई, का होई? कहे हमार मन कहा था खेले का। हाँ। बेवाई ले जाबो। चलो इनका घर कब्जा करी, चलो देर न करो, लो अपन पत्ता पकड़ो। फिर खेले काम है तो बताओ भाई। चलो। चल। यहाँ घर हुआ फिट तो दिखात है भाई। फिट है ना, फिट हुए तो तुराई फिर से बनवा दिया। और का? तू दिखाते ना। ए, निकल, निकल। बाहर निकल। निकल। कौन है? कौन बरे मारत बा? ए! घर से निकल, घर से निकल। चल। थोड़ा जबान संभाल के बात किहो। इज्जत से तू बोले हो। चल निकल हमरे घर मा की। निकल, चल। तोहार घर कैसे हुए? कैसे हुए? बाप नारी खरीद के का? बाप ना ले रहे, हम जीतन बाटे का। जीते हो बोला, कैसे जीते हो? तोरे आदमी से जीते हैं और कैसे जीते? तू से जीतबे? हमरे आदमी से? और का, जुआ में हार के। अगर चाहो तो भाग जाना, बेइज्जत कर दिया यहीं अब। अगर तू अपन इज्जत चाहो ना, तो गेट आउट। बप्पा। का हुए हो बच्चा, का? ए, कमे रहा। बताओ। ऐसा है काका ना, ये घर जितना जल्दी हो सके खाली कर दो। तोहरे बाप बनवाए ना घर? नहीं, बिलान दास हार गए, हमरे बाप का कर तो बिलान दास का हार गए? घर हार गए। मने पहरा तो घर हरान हुआ था। ए, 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 थोड़ा औकात मा, थोड़ा औकात मा। का औकात मा? ना रिएक्शन तार पूरा बदल देबे, समझ में आवा? हमरे मोहरो पा औकात। ए, देखो बुजुर्ग, हम लिहाज करी थे ना तो लौड़े बिलाई दी 2 मिनट में आप पे तू का। हाँ। कौवा के टूटी हुई चोंच, ऊँट के बलगम। हमरे बप्पा कहीं ना अब्बे मारे ना पाए। अब्बे इतना भाग मारब ना कि अंधरिया जाबो अब्बे तू आज। आ कराओ ना। मने घर हमार, अब हमरे हतना तोहरे जिगर हो गया है परपंच के हमरे द्वारा। जब रहा तब रहा, अब नहीं है। ये है, ये अब भैया, नहीं। भैया, पूछो भाई लड़का से। भाई, भाई। हाँ, बाबा। का कुल करके के यहाँ? अरे, ये आज एक खेलत रहन। हाँ। और लगाए रहन, वो जो 2 बीघा चला नहीं दे रहा। हाँ। तो हम सोचा कि जैसे आपकी खेले तो कहे ना, आ गया 2 बीघा, तो काहे भाई हम तहार बात सुने जाई। तो तुहे कसम खवा लिहन हा कि अगर हमरे बाप, अपने बाप के कसम खाओ, अगर जुआ खेली तो मर जाए, तब तू साले हम नहीं माने हो। अरे तो हम सोचन कि 2 बीघा वापस आ जाए बप्पा। वापस आ जाए? हम तोरे नीक के लिए खेलन अब की। वापस आ जाए। बहतरी अब कोई बसा ले तो कनवा में यहाँ। चुप रहा, चुप रहा। खाली कइ दियो, कैसे हार गए, अब का करी, मजबूरी। मारा बप्पा, मारा, सबसे का। केतना सरपंच जी, हम डटिया नहीं जान पाई थे। केतना हरामी डटिया लेते थे। साले, अब कहाँ रहा हम ठंडी? कसम खाई थे आज से, अब हम नाई खेलब, खेली तो हम खुद मर जाए। मर जाओ? हाँ। इन्हन के धक्के से मरत जात है। सारे हो, तोहरे पर पूरा जिंदगी काट लाए, तुहे हमारा देख पाई। तो नाई देख पाइबो तो हम नीके कहती तो गए ना खेले कि 2 बीघा वापस आपन आई जाए। जुआ क्या का भवा है जे बनावा, क्या का नहीं भवा साले, तुहे जुआ होई। हे भैया, हे भाई, हमारा जो इनका पंचायत तरफ तो हमरे घर से बाहर जाए करो। भागो, निकलो, चलो, चलो, जाओ, जाओ। चलो, गेट आउट, गेट आउट। जाओ, जाओ, जाओ। जाओ काका, तुम इतना हरामी तो डरियाने हो कि अब हमरे सोचे विचारे ना। जाओ, जाओ, महारानी, महारानी। तुम्हें का लागत? जाओ, जाओ। इतना दिन खेले कुछ नहीं बनाए ना। का बनाए? हम बनाए, चलो हमरे साथ सबका हम राख लिए, बनाए हैं, चलो आओ चली। जा, जा, जा। का तू बनाए हो बताइबो हमें? रहाई व्यवस्था। हाँ। हाँ, हर चीज के व्यवस्था है, चलो। चलो पप्पा। चलो। जा, काका, जा, जा। काका, अपन ख्याल रखो, जाओ। जा। जा। चलो। हिसाब से रहो। चल रे। मारे जिंदगी नरक के। गोबरा, हाँ। एक काम कर, ये रूम में तय रहे, हाँ। और ऐसे हम रहबे। और बढ़िया से रूम टाइप के बनाए के ना, जुआ खिलाओ जी परमानेंट के लिए। बस। घर का ऐसे बहुत सुनसान एरिया में है और परफेक्ट है। आओ अंदर देख लीजिए, जाओ तो। देखियो, कहे ना पप्पा कि हम बनाए हैं, देखो कितना बनाए हैं। बनाए नहीं लड़वा के हाँ हमार। देह तो इतना जरा है कि मार दी है लाठी से, बैंड हो जाता हर मुंह। बप्पा आराम से नहीं गिर जाई। अब गिर जाए चाहे रहे, तोहरे करम में आग लाग रहा, जौने चोट बैठा मरत पाए गई। अरे सुनबो। का सुनबो? जैसे बिल्डिंगिया जब बनत है तो चारी ओर पौवा पौवा रहत है, छता लदाए देते, वही हिसाब से हम नए मॉडल में बनवाए हैं। देखो छता लदाए देने, पौवा है देवलिया बाकी है। अरे साले पौवा हुए थूनी गाड़ के जौन है तम्बू ताने हो, बहुत सरियारी खम्मा राग बतावे आए हो। तू का जानत हो कि बरखाओ में है बौछार मारी? तब बौछार न मारी बचबो। कहाँ से मारी? ओकर व्यवस्था हम किहा हन, बगलिया बगलिया से वो एक ठो शीशा लगाई दे, जौन हुआ सहारन में लाग रहत है, और नीचे टाइल लगवाई दे। शीशा लगवाए दे हैं, बहुत अच्छा। अरे, कहाँ पल्ली वल्ली तान देबो, बस। तब बप्पा जिंदगी यहीं कटी का। अरे, नरक कइ दियो, हमार जिंदगी नरक कइ दियो। हम जहर माहुर नाहीं पाई थे, नाहीं खाए मर जाए, छुट्टी हो जाए। जिंदगी एकदम मार कहिए नरक की बात है। नरक किहा है, नरक तो हमार होइगा। तने पियट काट के जुआ खेल खेल के तब जाके कोठरी बनवाए पायन। बहुत सरियारी कोठरी बनवाई हुई। अच्छा ही बता बिलान दसवा, कि रतिया मा कौनी ओर पतोहिया ली, कौनी ओर हम मतलब सार। हाँ, ये तो सोचबे ना, लेकिन है एक जुगाड़ ना। कौन जुगाड़? देखो, खड़ा खड़ा मा हम ओल जाबे। हाँ। और ये तरफ तू ओल जा, मुँह वैसी करे रहो। हाँ। और रात भर ऐसी मुँह ना करो, चाहे जितना प्रकार के आवाज आई, तू ये समझ लियो कि इसे कौन सियार बोलत है, बस। और करिहाई बयार पकड़त है, और करवट लिए काम लागे तब? तो का भवा? तब जब ऐसी तू अइबो, तो हमरे उठ के वैसी होइ जाबे। अरे सारे, दुइ पैसा क अकिल नाई है, रतिया भर जब यहर से वहर होबो तो सोइबो कब? अरे भाई, तो अब मजबूरी में ये कमरा है तो काटे के पड़ी ना। बप्पा यहाँ सोइहैं तो हम तो नाहीं सोइबे महल। का कहत हो? अब बताओ। हाँ, हम नाहीं सोइबे। अरे तो कैसे सोइबो ना, वहर रहिहैं, कौन दिक्कत हो? ज्यादा अगर परेशानी हुए तो ही का एक ठो लाइके एक ठो तान दी से पर्दा, वही वरिया तू अपन रहो। और जो आवाज आई तो जानो लोमड़ी बोलत ही। तो ओका तो जान लेब कि लोमड़ी बोलत ही। हम कहते यहाँ तो कहूँ पैरा एरा बिछाए दे बाहरे। नाहीं, नाहीं बप्पा, अब तू हमार बाप हो, हम तुहें ई कौन मेर हमार भाई रात कटी कि हम अपने रूमे में यहाँ, एसी में यहाँ वल्ली हो, तू बहरे में मजा वल्ला हो। अरे घर में रह रहे हो तब फुसुर फुसुर आधी रतिया बतुआ रहे हो, नींद नाहीं लागत रहा। अब वही बतुआबो फुसुर फुसुर। तब बतुआए दियो ना, उससे का मतलब है? ई में कौनो मेर जिंदगी कट जाई, अभी हम काटे ख। जाए कुछ खाना पीना कहो तो व्यवस्था ले आई। तो मने भूखे मरी, यह खाली तम्मू ताने हो, और खाबो पीबो का हो? तब जाई थे ले आई। हाँ? जाओ ले आओ, जाओ। ई रे रे बप्पा का देखा करी। ठीक बा, जाओ। हाँ, आई थे हम। अरे बिलान दास, कहाँ मारा मारा घूमत हो यार? कहूँ नहीं बाबू, ये बाजारी जा रहे, थोड़ा सर सामान लाओ। आ हो जाए चान। एक चान? हाँ, का हो जाए? अरे भैया, मजा लिया था तोरे सब, अब हमरे कुछ रही नहीं गो, तो का खेलबो हमरे साथ ही? अरे रही कैसे नहीं गो, अभी तो तोर अब बहुत इनके कुछ पास बाटे। करोड़ों के दौलत है यार। तब और का? कहाँ करोड़ों के दौलत हमरे रही गवा, एक ठो झुग्गी मा रही थे बाबू। अरे, ते सोचो, तोहरे पास एक चीज ऐसा नहीं ना कि जितना तू हारा, एक चक्कर में पूरा वापस आए। ये ना, ओका सोच नहीं पावत है। सोच नहीं पावत, तो बस। बताइबे तो कब, तो हाँ। हुए तो बताओ, खेल में हम कब्बो पिछड़े हन? नहीं बाबू, ये तो बात तोहरे मैं बताए दी तो पिछड़त नहीं हो। तब? बताए दे जा। अब यार बताए, तय कहो रे। बताओ। ठीक परी? शर्मात काहे हो? कहो तू डरात का, मन कही तो खेलिए नहीं, कोनो बतिये नहीं। अपने मेहरारू के लगाए दियो ना। मारा भी तमाचा मूत मारबो साले। अब देखो। सोचा, सोचा, जितना तुहारा है, कई चक्कर में पूरा वापस आए, जैसे पूरा धना हमारी एक तरफ, उतार मेहरारू एक तरफ। लिस्टरवा, 2 बीघा खेतवा, घरा, जो सब कुछ इज्जत वापस उज्जत सब एक चक्कर में। वो पूरा एक तरफ हो, मेहरारू हमारे एक तरफ। बस। अब सोचो, जुआ हुआ, हो सकता तोहरे बाजी पलटी जाए, हमरे सब बर्बाद हुई के भीख मांगी कि नहीं हो? हो सकता लेकिन भाई, तब ये आखिरी खेल अब। तो अभी आखिरी आखिरी बाद में हमें करो, ओकरे बाद हमरे जाए थे दुबई। एकरे बाद हमरे कहबो तो ना करो। अगर हमरे सब जावे जी कैसीनो में खेले ना। तब। ओ, तब पत्ता भाई हम ही बांटब अब से, हाँ। तू ही बांटो। बांटो। तोहरे बांटत है तो हमें लगत है कुछ मिस्टेक ना, ना, तू ही बांटो, तू ही। तू ही बांटो, जौन मन कहे, जौन मेरे का बांटो। हाँ। बस अब का करे, बाजारी जाई। आओ चली। चलो। हो जाए एक घान। बस, बस। हाँ, अब जौन क्लियर हो बेरे हो जाए, आओ चली। यही लागे। आओ। बिलान दास भाई, बेईमानी ना हो चाहे तिनको। बेईमानी काहे हुई भाई? हमें तो याद है कि पर हुआ थे जुआ। याद हमें ना, एक तरफ हमार मेहरारू, एक तरफ हमार सारा धन। हाँ। याद का, हमार कमवा जौन रहा था बिडौआ वाला, हाँ। वो है इनका है पूरा। बस। ओकर तो बाद अरे में भाई, यार तो तोर सब हमने कौनो पाया हो शंका? ना, ना, ना। हम भाई खेली थे, ईमानदारी से खेली थे। हाँ, नहीं, नहीं, सही बात। चाहे साला मिट जाइए हम। सही बात है। हाँ। अब से यही मेरे बाटा, तीन तीन इकट्ठा ही दे भाई हम। हाँ, इकट्ठा ही दियो। चाहे जस तू दियो यार, खटका कौनो बात के ना है। तब भैया रेडी हो सब हो? लाओ, सो करो तब। सो करो भाई, जल्दी यार, देर हुआ था। एक चक्कर और भी पता कर लियो। हाँ। एक तरफ तहार मेहरारू ही, हाँ। एक तरफ हमार पूरा धन है। हाँ भाई, हमें कोनो टेंशन नहीं, हम वैसे पत्ता पा चुके हैं कि अब की हार जाबो। दिखा रुको बरा। सो करो भैया। हर चक्कर हम ही। दिखाया, दिखाया। चलो लियो यार, यार। यहाँ गए। हम जानत रहे ना। चलो तू दिखाओ। कि ये सब जो है, देखो यार। सब बोल। अब हाँ, हाँ, कापड़ दिखाओ पत्ता ना। यक्का, यक्का, यक्का। खत्म। का हाल है बिलान दास भाई? अरे तो कौन मेहरारू के थोड़ी हार जीत पता है। अरे कैमरा चालू है, सब कुछ। ना तो मेहरारू के ना हंडाई। अरे नहीं कैसे ना? दिखाई बिडवा। जब तहार खेत कब्जा कर लिहन, घर कब्जा कर, तो मेहरारू कौन खेत ना तो एक दाँव ना और खेलो, चाहे जौन भी। अब तोहरे का है भैया? अब कुछ हुए चाहे ना हुए, खेलो। ये भूलन ना है चीजिया। का हो? जौन बुढ़वा है। हाँ, ओकर तो वही लगा एक दिन जेते तमाम रुपए किडनिया जौन तारा वाला। अरे, वो तो 7 करोड़ का है भाई। 7 करोड़ का वह है। का कहत हो? तो मनबो से? अब एक दाँव लगाई लियो, 2 बीघा खेत तो तोहर बाप मेहरारू के नाई लागी। नाही मेहररुआ। मेहररुआ है के पहले नहीं यार, तब का हो? नाही भैया, हम यही में ना खेलब। एक बार अब बुढ़ऊ, हाँ। और दूसरे तरफ हमार जतरा खेत रहा, वो मेहरारू हमरे। हाँ, चलो ठीक। हाँ, हाँ, लगा ले एक दान यार, लगा ले, देखा जाए। अब की तो पक्का हम जीतब। अरे, मेहरारू हमहू के चाही। अरे, 4 दिन तू रखियो अपने घरे, 4 दिन हम रखब। अब भाई, जैसे हार जाबे तो चाहे जो में तू रखो से ना मतलब। फिर से, फिर से। अरे, बुढ़वा वाला एक ठो तू, एक ठो हम। हाँ। 3.5 करोड़ तहार, 3.5 हमार। अरे, 7 करोड़, हाँ। फिट है? हाँ, हाँ। ए भाई, अब की यार इन्हें सो करे परी। के का? वो सो करत है, तो भाई हमार नाई फरियात है। अब क्या करी? हाँ, पहले तू सो करो। चलो, ठीक है। यक्का, यक्का, यक्का। अब का हारा हो तो का पत्ता देखत हो? जब तीन यक्का हमरे पास है तब। अरे यार, इन्हीं नारियल पे तोहरा सब एक्कवा कैसे पाए जात हो भाई? तब यार, तू ही तो बाटे हो। अरे, बेईमानी करत हो यार। बेईमानी का मार वाला के बप्पा है। ज्यादा तीन पाँच करबो तो कंगड़ा बप्पा ही। अब चलो, तू अपने मेहरारू क्यों अपने बप्पा का भेजो हमरे साथे। अब हमरे लेके जाए अपने घरे, कुछ काम धंधा दसवा दे दे, नहीं, नहीं धरे रहा, काम लागी। पकड़ो, सब दसवा का गाड़ी में खोसे जो कुछ रही नहीं का? आगे चल के हाँ, तो जा भीख मांग कटोरा लेके। अब वही है चीज। का हो? अपने आप का धई दिए, चल। लड़ावा अपने आप का खेलब जुआ में यहाँ हम। तब चलो भैया, अभी चलो आओ, चलो, चलो, चलो अपने पप्पा का भेजो हमरे साथ में, आओ। कहो पतोह। का है? गवा है उ बिलान दसवा कुछ लावे, तो मान लियो कुछ ले आई तो बनैबो कहाँ, चूल्हा चक्की ना आई है भाई। अब का देनी बप्पा जवन वे कहिया वैसे होई, अब झाँक बप्पा तो ना कहो खून खौला था है। तो रानी बप्पा ना कहो। ए, ए, तंबू बाहर आओ, तंबू बाहर आओ। अरे बहरे आओ। ई कुल के हुआ? आओ बहरे आओ, थोड़े काम रहो। ए बुढ़ऊ, निकल, निकल। नहीं सब हुआ। आओ, आओ। तब का करे बाहरे आई? अइबो, घर निकल। आओ, आओ, 7 करोड़ का बात है, आओ बाहर आओ। 7 करोड़ का? हाँ। अरे निकलो का, तोरे गोड़ा बयार पकड़त है का हो? खड़ा हो जाओ, खड़ा हो जाओ। कर हुआ, हुआ कुल में बयार पकड़त है बच्चा। अरे, आओ, चलो। है भैया है। हाँ? करो, इन्हें ले जाते हैं, करिहाँ दवइया कराई दियो। हाँ, कराई दे, टेम टेम से खाना पानी सब मिले भाई, हमें कसाई ना हुए। हम उनके साथे का करे जाई हो? नहीं काका, देखो एक बात बताइए, खुल्ली में खुल्ला बताई दी। हाँ। ये अपने मेहरारू का तुहका जुआ में फिर से हार गए। ओहो, त ई मेर जुआ हुआ था कि मेहरारू हार जाए, बाप हार जाए, कौने दुनिया में तोहरे सिक्का आयो रहा? पप्पा, तोहरे से हमार धन दौलत हो तो ओकर लगाए दिहन, हम कहन के जाने जो पीछे वाला रहा जीत जाए, अब की अभी ना हमसे दिया जा रहा। अब तू हमरे के चलबो, हरवाही जोतबो और ये अपन हमार खाना पानी बनाई। अरे हम बिलान साहब, तुम्हें मगर मारे ना छोड़ा बाप। अब यह जो कहा था माने अभी तुमका और कुछ ना करी हम। मने सारे तो हम होंगे बिलगार बुढ़ापा जो हम कहाँ जाई हम अब? हम नहीं जा। ए, तो ये खा। ए, अब्बा। हाँ। मार बोला दे बब्बा। हाँ, हमारी इज्जत हो घर के साले हाथ लगे वो का? ए, हम तो ये अब तो बहुत बुरा हो जाए अब्बा। समझ लियो बात का। का बुरा हो जाए? जब दोनों जन का हार के तब का यार करत हो? हमरे सामने साले तू हो गए हाथ पकड़बो? अरे तो हो के चला जाए। हमार हो गई अब। तहार हो गई। हाँ। जाओ कहूँ देख आओ। वहाँ उनसे मन नहीं देखो पहले। हम पतोह ना ले जा देते। तो हो के चले खा। ये का ले जाओ। ओ ना थोड़ी ना जीता गए। हाँ। से हम करी तो नहीं भाई। अरे बप्पा भाई, हम अपना बच्चा हन, एक दान रुको, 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 रुको। वापस ले ये सब ना विश्वास करत है। ए, ये देखो काका, वीडियो देखो। वीडियो देखो, का, का कहे, कहे बाटे। सुनो ध्यान से, ध्यान से सुनो। बस। या बिलान दास, हम नाहीं जाने ना तो इतना हरामी पैदा होबो। नाहीं तो कसम से बताई छो। हम ना आए भाई, जाओ, छोड़ो। ए, ए, बुढ़ऊ, बहुत बुरा हुआ था। बेटा, मत खा, तो तोरे नहीं समझ में आवत है। तो सारे हाथ काहे पकड़े तू रे? तो वैसे चल। चला, वैसे चला। हार के दोनों जने ले जाए अब। अब हाथ, अब देखो हुआ काव काव करी थरती है। काव काव कुछ भी चाहे जौन चीज ले हम जाओ। नहीं जा पाए, हम तो नहीं जा पाए। तू चल बो ना। जाओ, लेके चल। जाओ, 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 ले जाओ। चलो, तुम चलो। हम ना जाओ। तोहे तो हरवाही जोतक परी, चलो। क्या हरवाही जोतक? चलो, चलो। चलो। एक दान तो भाई अपने ऊपर खेल ली। ए काका, फटाफट लेके गेर जाओ बाल के और झाड़ू लगा के एकदम शीशा के चमकाई दो एकदम मुहारा पूरा। हम नाई गेर ओर जा बाल है। कैसे ना बनबो, हमारे घर के नौकर हो तू। हमरे करिया में यार पकड़ थे गिरा जा तो हर बाल है। हाँ, तो खुराक दवाई ले आई थे ना। खुराक दवाई ले आवा था। और का? दवाई वाई कैसे यार, इनका बाप वाले है कह रहा। तोहर लोगन के शर्म नहीं लागत, बूढ़ पुराने से काम करवाइबो? हो ना लागत कुछ। शर्म तो थोड़े हस्बैंड का लागत चाहिए, तू का अपने बप्पा खार गए, हम सब तो जीत के लेके आए वही बाटे। लायक रहबे करे। तब का हो? ऐसा तो ए, हमरे चमकाओ दे, ऐसा पतुरिया हो। ए, फालतू में ना बोलो, हाँ। हमरे घरे भयो। दहिया तूर के बनकस कह दे भाई। तोहार घर नाई हुए, हमार घर रहा। जब रहा, अब तब करम रहा। खराब रहा। हम अपना घर हमें खराब हो गया। हम अब ये तोरे सबका मालिक होए, समझो? हाँ, हमरे, मालिक हमरे, हो, हमरे इशारा पैसा मालिक बने लायक हो। पतुरिया के से नचबो हमरे इशारा पे यहाँ। हाँ? और काम करो का कोई फट से बालो। जाओ, उठाओ। ए, दिल लगना। तू चलो हमारे साथ बोल लो। हम ना बोल लो। ए, दिमाग ना खराब करो ज्यादा हमार। तो हम कब जाबे? सार 2 घंटा बाद तू आयो। जाओ, जाओ, चलो, आओ, चलो, जाओ। आओ। ए, कौनो अगर गलत काम भय, तो मुँह मूत मारब। ना, मैं धूप अगरबत्ती लेके जाए, कैसे उतरबे से आरती? और कुछ तो नहीं। सारे हमरे लेके रहा दे ना। काहे? काहे? बात भय जौने पका। पतोह हमार हो तब का तोहरे सबके लेके जाई? पतोह कैसे यार? काहे? वाह, चलो। अब तो हमरे घर का नौकर हो, तोहर मलकिन हुआ है। हमार मलकिन हुआ? और का? तोहरे घरे तोहर पतोह रहे ना, अब ये हमरे घर का हो गया, तू हमरे घर का नौकर हो। हमार पतोह हुआ है, हे पतोहिया। ये फोन लगा अपने पप्पा के लगा कुछ। क्या अरे लगाउते हो ना यार, हमें कौन चीज कौन जुगाड़ लगाउते? लगाओ चाहे ना, मंत्री उंत्री के लगे चाहे लगाए दियो यार। हेलो, हाँ बप्पा, तनी चला आए तो घर हमरे तो। हाँ बप्पा का हम्मा बिलानदास जुआ में हार गए। हार गए, हाँ। तो कहते पुलिस ले आई है, बुलाई। पुलिस बुला के लेके आओ जल्दी से। अरे एसपी साहब का कह दो ले आई है, कौन डर है हमें? एसपी साहब, ये तो बड़े हम कौन दे हैं डंडा? बप्पा, हाँ, आवत है। चलो, चलो, तोले हमारे लेके चलो। ना बप्पा। जाए। अब देखो, सीधा सीधा मान जाओ भैया, नहीं तो हम बेइज्जत कर दे बप्पा। हम कहते तोरे कुल के लाज शर्म ना आई है रे। अरे हमरा सब लाज शर्म घोर के पी गए हैं, अगर पिए नहीं हो तो जुआ खेलित यार। बात आगे बढ़ाओ दे का, ना मनबो अहमियत। का बात आगे बढ़े? ए विजय, ए तू बड़ा उठा लो बड़ा ना, इनका दहिया मार के बनकस कर दे इनके। नाही, मेरे पप्पा के ना मारे। तो चलो। आओ जी पप्पा। और का हाल? अरे अब हाल का है? तोहार दामाद इतना बेजा काम किहिस। अरे सुनिए ना, हम वार्डन साहब का लाए नहीं। अब का बताई हाल? ये बताओ चाचा, का बात है, पहले हमें बताओ। बात ऐसा बड़वा पूत रहा हमरे। हाँ। और हतना हरामी है उ साला कि जुआ खेल खेल 2 बीघा खेत ओकरे नाम कइ दिहन हा। उ सार हारि गवा, बाले वाली मशीन हारि गए, लिस्टर इंजन हारि गए, और आखिरी मा पतोहियो हारि गए, हमहू हारि गए। ऐसा है। जीता है। और घरौ हारि गए। और कौन खेलत रहा? या दे नहीं तो हुए सारे। या नहीं। या। मतलब साहब, ऐसा मनोरंजन के लिए हमरे खेलत रहन। तो और सारे इन्हें सबका उठाए लेबे तो मनोरंजन के लिए खेलत हो? मतलब आए हैं घरे अपने लेके कुछ सेवा पानी करे करती और कोनो जोर जबरदस्ती ना है साहब। का रहा तू? ये मेरे हुआ यार बात, हम बिलान दास का बुलाई। हाँ, बुलाई। हाँ, बिलान दास का बुलाओ? वो नहीं तो हारे है। हारे हैं बहुत। तब का? ये ढेर कर मत, अब कनपटा लाल कर दे तो। चुप रहो। हेलो, कहाँ हो? साहब, ये आपस का मैटर हुआ। आओ जल्दी से। साहब, लागत इनके गतई में सर्रा पकड़े है, वज्जे साफ नहीं आवत है। अरे, अब का पकड़े हो, कब है जान पाए? सर्रा पकड़े है, इतना बड़ी घटना घट के सर्रा पकड़े। अरे बप्पा, अच्छा, कहाँ बप्पा उन्हों? तब का? है क्या बप्पा? या, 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 या। बात है, भैया आए के भैया। भैया, वो चोरवा। बताओ बिलान दास भाई, का बात है? हाँ? ये तो का क्यों है? जुआ में हार गए साहब। मारो साहब, मारो, मारो, मारो। हाँ? हाँ, और मारो साहब। अब तनी भर मोहब्बत ना रह गया हम में। और कौन है तोरे सथवा? ये नहीं दोनों हारे हैं, इन्हें दोनों जीते हैं। पलझाए, पलझाए दोनों जने जीत लीन जबरदस्ती। हम बिलान दास। फेंका सारे बहुत मारो। ये कनवे कुकुआवा था हमरे। साहब ही ज्यादा हमें पलझावा रहा। अरे। नहीं साहब, मतलब हमारे बीमार हैं साहब, हमार दवाई चलत है, कुछ दवाई चलत है, मेहरारू लेके आए हैं। अरे साहब, हमार कोनो गलती नहीं साहब, ये खुद हारे हैं, पूछ लो अपने। अरे, हाँ, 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 समझ में आवत रहा। साहब, हम इनके मना कर रहे हैं, लाख चिल्लाने की कोशिश करें कि अपने और साहब, हाँ। हमरे पतोहिया का कह रहा चलो घर मा, और हमें कह रहा सार गियर बालो हो। अरे। ना, ना। हाँ। साहब, पहले हमारे हमने कहा ना। साहब, सारे हम हो मार। साहब, हाँ। पकड़ लिया, बुला तो। मारो तो। ए, काका, तू काहे हाथ लगा? काका ना। हाँ। मारो साहब इनके दोनों से। साहब, सर। अरे, हाँ। अरे, रुको, रुको। अरे साहब। मारो तो सारे का, बहुत हरामी है। ये बहुत का मारत है यार? हाँ, हम बताई था। सुनो, एक सिला करवाए दो साहब। हाँ, 1 मिनट बताई था हम। ई बताओ, तो इन्हें कुल का छोड़बो कि नहीं छोड़बो? छोड़ दिया जाए यार। हाँ, हाँ? तो भाई देखो। हाँ, साहब, छोड़ दी था और का। हमार लिस्टर इंजन, हाँ। 2 बीघा खेत घर और हमरे मेहरारू छोड़। ना भाई, अरे, तो ओकरे बदले ए, का चाहतो? चल, जेल में डाल दी। साहब, ये खेत ले लिए, घर ले लिए, हाँ। और अपने बप्पा ले लिए, मेहरवा दे ना, ए, काहे मेहरवा काहे दे? ए, कनपटवा पे ना बोल। कनपटवा। कुल दे दे, बप्पा के ले जाओ, हमें ना। काहे बप्पा के ले जाए? तोहर कौन काम है हमरे घरे? कौन काम है? इन्हें ले जाओ, दोनों जने हो। हमार नहीं काम है। हम हारा, हम तो कुछ देखो, हम तुम्हें बताई थे। हाँ। अब कुछ ना कुछ तो इन्हें दिए के पड़ी। हाँ। चाहे खेत दिए, चाहे मेहरारू दिए, चाहे घर दिए। ना तो बप्पा के ले जाए। हाँ। ये एक तो काला काला बैठा रहते, क्या होते, रिश्तेदार भाग जाते, कहते गादुर हुए। हाँ। एक काम करो, यही सारे बैठा लो और सबका छोड़ दो। तू एक रखो। बुढ़ऊ ना तो ए, तोहरे टनटना हो जाए। टनटना हो जाए वैसे। पहले बात सुनो यार। ए साहब, पहली बार ये खुद का अपना हारा ना है। हाँ। इन्हीं सब हारा है। मने चौक पैदा की, इसी कैसे हार जाए, दूसरे कहीं आई? ये कौन खेल हुआ? हाँ। हम कही थे ना, इन्हें अच्छा, ये बताओ, एरियन सुन हमरे वरिया। हाँ। एरियन अब इनके क्या कही कही जाए, गांड पर लात मार के भगा दे, क्या राखी रे? तो एका ही भगा पाए, कल ले जाए तो अपने बिटिया के हम अपने घरे। अरे कहाँ जाई? मर जाए, जाए। बिटिया से ए, तो तुम दुइ हाथ कस दी। मारो, मारो, हमारे चाहिए। तो सारे सरपतवा का बीच में चिल्लात ही रे। ले जाए, देखा, ले जाओ। हाँ, तो चलो, काका, हमारे घरे। इन्हें अब देख लो, साहब तोरे सामने बताइ दीत है। हाँ। हम अपने घर का पूरा काम करवाए, सब कुछ करवाए। सुनबो, बैलवन का लाद दियो। हाँ। और जोत्यो, ले जो तब संध्या सुबह खाली सब तू बोल। आए जाना ना, बिलांदा के तो हरामी डरियाबो ना, नहीं, सेवरिया पकड़ ऐंठ देते हो जाते हो तुम। जाओ, जाओ। मारे हाँ, ना। जाओ, जाओ। एक बात जाने रहो। चार लाठी मारे हो ना, चलो, बताओ, ए, बताओ, बताओ, बताओ। यार। हाँ। ये सब बप्पा पे यहाँ लगा, कौनो और धन तोहरे में तो देखा तो, अरे हे ई। ना। हाँ, और अच्छा, आओ। ए, नमस्ते साहब, चलो, चलो, चल, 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 चलबे हमें सतो कि जोड़िए सतो रहबे? ना बप्पा, हम चलबे नहीं, फिर ये कहूँ हार वार जाए तो? देखो, अब नाई खेली है जुआ में, न समझा दी थे। चलो। अब ना, ई गलती ना करब। हाँ, तो ठीक है, साहब समझा दो, गलती ना होए। हाँ, तो हम साहब गाहे पे गाहे कहूँ दहिला पकड़ खेल लिए बस। ई का हुआ दहिला पकड़? अच्छा, कुछ ना खेलब, कुछ का चाहत हो और कचरी ही? कुछ ना खेलब, कुछ ना खेलब। और जैसे खेलिए तैसे का बताए। हाँ, तुरंत बताइए अब। सबसे सारा गलती तो यही है। तब बताई पहले हमें बताई, भैया, चक्कर बताई रहा बीचों में, लेकिन हम नहीं ध्यान वो सारा चौथ बैठा। एको चक्कर हमें खबर दियो कि यहाँ जुआ हुआ था। चलो, अच्छा, ठीक है साहब, जाइत है और चलो, अब ना होई ऐसा। साहब का खर्चा बटा दे दो, जाओ। हम दे देबे, चलो तू। जाओ। अब देखी ना दोबारा, सुनी ना। नहीं, नहीं साहब, नहीं, बिल्कुल नहीं। अब जुआ नहीं खेलब, बताई, अब जुआ नहीं खेलबे। हाँ, अब वो गोटी वाला खेलब, जो ऐसे पसवा पलटा जात हो, में ज्यादा फायदा है। अब चलिए। पसवा हाँ, जो ऐसे, ऐसे बिलियर आत है, तो छह छह ठो तमाम कुल, वका पलटा जात है, लुडुआ घर, उ खेलब। अच्छा। हाँ।